ए भाई, हे, रुको। खाए भैया? हाँ भैया, खाए भाई। और ई का है भैया, इतना ई एक बहाय देबे? क्या बात है सर? का करी भाई, ज्यादा ले ले रहे मोर भैया। काहे ज्यादा ले लिए भैया? जौन खाए पियावा उतना ही लेना। बात तो सही है। समझ नहीं पाए भाई, समझ नहीं पाए। समझ नहीं पाया, थोर थोर ला भैया। अच्छा बताओ, ई पाँच छठ पूड़ी बे, इतना दाल बे, इतना चावल बे, इतना तू नुकसान कइ देता है। अबहीं एक जने के एक पूड़ी कम होइ जाए तो हमार तो इज्जत ले लेबा तू, मरबा इज्जत हमार माटी में मिल जाए। मोर भैया हाथ जोड़ते ही, गलती होई गई मोर भाई। गलती होई गई? कबऊ कौनो भंडारा किहे है? क्या बात है सर? कबऊ जूठे हाथे कौआ हड़ाए है कि जनबई करबा राजू? इतना कुल व्यवस्था किहे ही, अबहीं एक जने के एक पूड़ी कम होइ जाए तो हमार कुल इज्जत चली जाए। और तू रच्चौ ना समझ पे होता है। मोर भैया हाथ जोड़ते ही, गलती होई गई, अब ऐसे न करब हम। अच्छा, ई बताओ, तोहरी के न्याय अगर सब ऐसे ऐसे नुकसान करे लिया गए तो हमार का होए? बात तो सही है। मोर भैया, अब ऐसन गलती नहीं करब, हाथ जोड़ते ही। ठीक बा? हाँ, जाते हैं। का है भैया पाड़े? का काका? कहाँ भैया जुनिया जाता है? जात ही करौदी। का करौदी जाता है? जात ही पड़उओ के मोबाइल ले। कहो राजू, पड़वा मोबाइल चलावत है? अरे राजू काका, 3 दिन से नंगान बे। क्या बात है सर? का करी? गजब मनई है राजू, तू पगलो तो नाई है का तो राजू, पड़वा मोबाइल चलाए? अरे राजू काका, ना समझता, पड़उओ माने हमार लड़कुआ। 3 दिन से नंगान बाटे। बात तो सही है। जब तक बियाह शादी नहीं हो तब तक तो पड़ुआ ही है। कैसे कैसे लोग रहते हैं। का भैया, यही तू केस परा है राजू, यही माता जी के दरबार में तू दुखी काहे कहा राजू? यही सब खुश रहा, तू दुखी काहे कहा भैया, यही केस परा है? का बताई भैया, मेहरारू करवा चौथ भूखी बे, और लगे कुछ नाई बे, बहुत परेशान है। वहाँ केहू से माँगे जाची तो वो चार ठी बात सुनाए। ई नाते माई के दरबार में आ जाई है, देखी तो माई पूरा करत है कि नाई। जब तक देइहैं न तब तक हम जाबे न करब। अरे भैया, माई काहे के न देइहैं, माई सबके देइहैं, तो जगदम्बा है भैया, आदि शक्ति है, कुल देइहैं भैया, माई तो कुल करत है, उन्हीं के दिहे सबके लगे कुल ब्या भैया हो। अब हाँ न कुछ लइ जाब, घरे चार ठी बात फरिये पाई बउरो। यही नाते आज माई के शरण में आई है, ये नहीं पूर करिहीं तो करिहीं, नहीं जाब ना घरे, चाहे जवन हो जाए। अरे भैया, तू जा, तुरंत जा, करवा चौथ मनावा अपन। हाँ, ला पैसा ले। नहीं, आप पैसा ना लेब हम। अरे, हमार पैसा ना होई भैया, एका माइन देहे अहिन। कैसे मान ले? अरे भैया, कुल माइन के है, ओई देहे अहिन, ओई हमें प्रेरित कर तोहरे लगे पठाए अहिन कि जा, एक भक्त बैठे बा। अरे भैया, ले, 10,000 बा, ला, अपन काम करे। जय हो माता दी। जय माता दी। माता दी। एक बार प्रेम से बोला माँ विंध्यवासिनी की जय। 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 उठो भैया, चला। जय माता दी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा। का भैया? का हो? ई कौन जून है राजू, दुआर बटोरे के? सबेरवा तोका टाइम ना मिली दुआर बटोरे के। बात तो सही है। राजू, जानत नाई है, इतना काम फैलब भैया, हम बटोरे के भैया समय ही नाई पाए भाई, टाइम पाए बटोरत ही। बात तो सही है। हे भैया, बिहान हमार आलू बोआई देता राजू, आलू के बिया उआ एकदम काट के कुल रेडी, खेत ओत एकदम बन गए चौचक, बिहान भैया बोआई दिए। भैया, हम बिहान खाली नाई ही। अरे राजू, बिहान और हम मनई पे आए ही, एक जने कमी रही तो हम सोचे कह दे पूर हो जाए। बात तो सही है। राजू, बिहान जाब अपने मामा किहाँ हम। मामा किहाँ का जाबा राजू, मामा किहाँ बिहान ना परा चला जाए राजू, बिहान मजूरी कइ ले। क्या बात है सर? राजू, बिहान हमरे मामा के बरक्षा है। अबे। कहो राजू, तोहरे मामा के चार बोझ चइले चाही कि अब बियाह करिए सरा, वो पैरा डाभी होइए। राजू, हमरे मामा के बरक्षा ना है, मामा के बेटउआ के बरक्षा है। यह बतावा राजू, मामा के बेटउआ के बरक्षा है। बात तो सही। तब का करे हमार न बोअबे? चुम्मार भाई जा, बिहान नहीं परो कहे तोहर बोआई दे, जा। क्या बात है सर? ठीक, जाते हम दूसरे के देख लेब राजू। बात तो सही है। जा हेर ले दूसर मनई, बहुत खरुआन है। जात ही हेर लेब राजू, का तोहरे मुँहते दिए बराबर, बहुत मनई मिली है। क्या बात है सर? जात ही। रुको जरा। हे भगवान, क्या जुल्म है। मोरी माई हो। हे प्रभु! अरे राम हो। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अरे राम हो। ये क्या हुआ? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का भाई जी, कहाँ? भैया जात है धान काटे, एक जने काल आए रहन, सवाचे रहन, कहन थोर हमार धान बा काट दे। अब हे ही केस ले आ भैया असलहा? एका भैया नाई जानता काहे के ले है? हाँ। जेकर कमवो का एक निमकी समोक पैसो नाई देत न, कनवा क लगाई दे, फटस दे देते। अरे राम हो। कहो राजू, दबंग मजदूर है। बात तो सही है। आजकल भैया बहुत समस्या खराब बा। बात तो सही है। काम कराए के बाद पैसा नाई देते न भाई। तब हम चली आगे बढ़ी। अरे सुनो भैया, कहाँ जाता है? मनइन बेदे जात रहे भैया। सोचे धनवा कटाए लेत, लेकिन अब तोसी तो हिम्मत नहीं लेत भाई। बात तो सही है। अरे राजू, चला, काट देब तोहार न। अरे काट देबा भाई, हमरे लगे पैसा नाई न, हम ये सोचे रहे काटब पीटब ओसाएब, जब ओका बेचब तब त हमरे पैसा होए, तब मजदूरी देब। और तोसी न निमे पाए भाई, तू तुरंते सटाए देबा, कहाँ से? अरे राजू, तू तो खास मनई है यार, तोहार हम काट देब, तू जिन डेरा। तब बिहान काट देबा हमार? हाँ, हाँ, तोहार बिहान काट देब। हमरे डर लागत भाई। काहे डरात है? तू तो घर एक मनई है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का काका? का भैया? ई अगोरिये का होए? तोहका पता नाई न, भियान एकादशी है, सबेरे दलिद्दर खेदे के बा। एकादशी भियान है काका? और का? लेकिन काका, अबकी तू दलिद्दर न खेदबे। क्या बात है सर? तब के खेदे? अबकी हम खेदब काका। काहे तू खेदबे? काका, तू दलिद्दर खेदत, लेकिन साल बसाल दलिद्दर यही घरे में परा रह जात है। बात तो सही है। एक दाँव जात ना जाबा, सूप लेके चला आउबा, वहीं तो आउबा न। बात तो सही है। धोक धाई लेबा और साल बसाल दलिद्दर यही परा रह गया है। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ, हर साल एकादशी आके पहुँची रहत है, हरदम हरदम के सूप खरीदे। अरे राजू, 100 रुपये के सूप खरीद लेबा ना, आज साल भी दलिद्दर घरे में बैठे आए रहा, न आटे की न बांटे की। साल परेशान रहा, दलिद्दर घेरे रहा। हे ला पकड़ा, तुहिन जाए सूपो खरीदे, तुहिन जाए खेदा। हाँ, अबकी जब हम ही खेदब, इतना पीटे, पीट पीट मारब, सूपो सारे टूट जाए और दलिद्दरवा सार भाग जाए, और वो करे के कब आए सार, देख लिया अबकी। क्या बात है सर। ये न हर साल जाइए सूप ले चला आइए। का भाई, ये कहाँ जाता है? जात है भाई, ये चंदा वसूल है। हम आओ चले? चलता का है ना वो? चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भैया, भैया बाटा हो, ए भैया। का हो, का चिल्लात हा भैया? भैया चंदा दे दिए। केथक चंदा हम दे देई? भैया जात है मोटरसाइकिल खरीदे। राजू, मोटरसाइकिल तू खरीदत हा, चंदा काहे हम देई? बात तो सही है। कहो भैया, बिहाने तोहई मंगनी मंगबे। एक हमार साइकिल मंगनी मांग मांग कबाड़ कर दी है। बात तो सही है। राजू, तोहार साइकिल ये पूरा गाँव में मांग के ले जात रहेन है। पूरा गाँव में से हम चंदा लेके आए, यही खाली तोहई बचा है, जा जल्दी ले आवा। जा।